मजदूर का बोलते परेशान है, हाँ? ए भैया, का बोले ले दौड़े थे, कुछ पिरात बा? ये पेटवा ऐंठा था जैसे रसरी। ओ, तो एकरे माने कोनो टोना तो नाहीं मार दिहिस। चल बाबा के लगे लइके चली, झराए लाई तो। उठो, चलो देखाए लाई तुम्हें। आओ। बैठो, बैठो भैया, तो बैठ। झराए लाई। हाँ, आओ, ये सड़किया बैठे, तनिका का बताई। परेशान कइके धइ दिया सब। हो, वरना चामल तो एक तो समझ में ना जाओ। परेशान कइके रखे का। पहुँच गवा गे भैया। कहो सोखा भैया। चलो हुइहैं भैया, सुनत ना है फिर बहराव पर चल। आओ। आओ भैया, आओ। कहो सोखा भैया। हाँ, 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 कहो भाई। अरे भैया, ये हमार लड़कवा बहुत परेशान है भैया ना। का होइ गया? पता नहीं का होइ गया का भैया, ये दो दो डिब्बा लेके जाबे करत है। कै दिन होइ गया भैया? 3 दिन। और कै दिन से परेशान हो? अरे आज 3 दिन हो गया। 3 दिन होइ गया? हाँ। ला तो कुछ ला हो। लोहबान ला रहे सोखा भैया, हम कहेन कि देखाई भाई लड़कवा। ला अच्छा देखी, झारी फूकी देखी, का बतावत है। कितना दवाई करावे पड़ी, कि ठिकाई जाई। अब देख देते भैया, बहुत परेशान है लड़को, इहो हम का बताई, दौड़ दौड़ जा, सारा दिन दौड़ के करत है। अच्छा, बैठ जाओ, वहीं हम देख लीत बा। ठीक बा। बैठ जाओ। का बताई भैया, कुल बड़ा दिक्कत होइ जात है। और तो ई सोधो ना सोखा बाबू। अब हम आइत में तनिका 2 मिनट। ठीक बा, ठीक बा। हाँ। यह काम थोड़े गड़बड़ाए दिहो। का होइ गे भैया? पियरवा सरसों लाओ रही करिका हुए। ओ, तब जानकारी नाहीं रहा, कुछ कौन पता नाहीं हुई भैया, तब फिर ना हुए तो तनिका देख दियो भैया, बस ना। देख दी। हाँ, का बताई? पियरका रहा तो ढेर काम करत, हमार ढेर तेल निकरत है। जानकरिया नाहीं रहा सोखा, वो ना लेके आए हुए। अब करिका में ढेर खरिया निकरत है, ढेर काम नाहीं करत टोना ओना में। अच्छा, हाँ, सही बात है। अरे तो भैया, देख दियो, का बताई कि तेल थोड़ो पिया रही बात। ये बात सही है। हाँ, काम होइ जाए, नाहीं कुछ बताओ तुम भैया। नहीं, लाग बा टोनवा। हाँ। टोनवा लाग बा, और करियर लाग बा। हाँ। लेकिन भैया, यही लागे सोध दियो और कोनो बात हुए। हाँ। सोध दीत बा। हाँ भैया, वो का जानती है ना, तो आज हम जान के तुम्हारे लगा कि का बोलत है। अरे, ना, ठीक बा। लड़कवा परेशान होइ गए तो हम भैया। सोध दीत बा। देखी, उल्टा उल्टा का है टोनवा। हाँ भैया, आराम पाई जाए, लड़कवा का बताई। इनसे कही थे कि भैया दिन भर टहरो न, टहरो न, यहाँ वहाँ, यहाँ वहाँ। हाँ, जनता हो, जुग जमाना खराब है, क्योंकि हम देख के सुधार नहीं बाओ। हाँ, ये तो है ही है। अब 2-3 वर्ष से पढ़ाइयो नुकसान होत है। इना के कहन के वो बतावे नाहीं हमसे, आवे खटियो पड़ल है। लड़कवा जल्दी बतौते नाहीं कि मारे मरिहे अब। हाँ। दिक्कतिया ये बा। यही नाते अब बहुत हम परेशान होइ गए भैया। अब आज इनसे पूछे कि भैया भय का? हाँ। तब ये कहेन ऐसे पेटवा रसरिया खानी ऐठत है, पिरात है, डिब्बवा लइके जाइत है। अब दवैया लाए नाहीं आराम भय। तब हम कहेन अब सोखे भैया लगा चली देखाई का करी। ना, ठीक, क्यों चला है? भैया। टोनवा तो लागे बा। टोनवा तो लागे बा। अच्छा सोखा बाबू। हाँ। एक बात ये बताओ। जैसे किए मारे बा। रुक जा, सोधित है भाई। हाँ, उहे कही थे, सोध दियो। सोधित बा। आओ कही भैया, परेशान है। ए चौहद्दी में जितना आदमी मरा है, उन्हें बिगाड़ू टोना मारे मरा है। ए भैया। हाँ भैया। ये तारे घर दक्षिण वरिया बा घर ओकर? घर दक्षिण? हाँ। ये बाय भैया, नौवा बताई तो सुखा बाबू। भाई नाव ना पूछो, ना तो झगड़ा बवाल होई, ठीक नाहीं बा। तो बाबू ये बताओ, नौवा बताई तो कंफर्म हो जात कि ये मारे है। देखो भाई, झगड़ा तो नाहीं करबो? झगड़ा भैया, खाली नौवा बताए जो डिक्लेयर हो जाए। अब झगड़ा का कही, अब घरा पहुँची तब उन्हें हम बताए। देखो भाई, बताए तो दीत बा। और यहाँ से बताए बा कि लड़को फिर बाहर ना भेजो कि फिर लाग गया टोना टावर, परेशान हो। अच्छा, अच्छा, ठीक है? हाँ, जानकारी हो। जानकारी रही तो आप भेजो ना। हाँ, और अपनो ना जाए नंग धड़ंग वहाँ। अच्छा। नहीं, फिर लाग जाए, परेशान हो। जानकारी हो जाए भैया, तो वहाँ के हो ना जाए कि फिर यही पूछे कब तू लड़को कहा तो हमको ना कहा तो। तो बिगाड़ू हुए। बिगड़ुआ सा? का बताए भैया, बड़ा धत्त बलाया है। अरे भैया, इहो कुल आज तक हमन नाहीं जानकारी रहा कि कोनो टावर मारत है। भाई, यका तो जान रहे कि भाई देखो, चूतिया तो बनावत है बहुत जने का। केहू के कुछ देख का पेड़ बेच ले, केहू कुछ बेच ले, कह दी हमरे हुए। अरे एक दाई भैया बियाह ठाने रहा, अपने गहरा सोना रही है, बिक खेलाया रहा, वो अपने लड़के को पठई भाईवा के कि जाओ पैसवा मांग लावो। उ सार रहिए मिला, वही से पूछे कहीं वो तो बहू मरी गई। हाँ, पैसवा दे। अरे बहुत फरार है भैया, काव कही, अब सारे की हो नहीं जानते रहा कि कोनो मारत है। भाई मारे हुए बा, बताओ तो ही बा। हाँ। लेकिन देखो, बता तो दिहन, लेकिन झगड़ा झंझट ना किहो। हाँ, अब बहुत किहो तो बलौनी कइ लिहो, लेकिन वैसे आगे ना बढ़ो। और देखो, मारपीट कइ लिहो, लेकिन वैसे आगे ना बढ़ो। और बहुत किहो तो 100 नंबर बुलाए लिहो, वैसे आगे ना बढ़ो। और थाना पुलिस होइ जाए, 10-20 हजार दे दियो थाना पे, लेकिन बात वैसे आगे ना बढ़े। ये तो का बाबू कुल कहा तो बतिया से आगे बढ़बन करे और कुल कयू डारी, कहे का चाहता हो? वहाँ का यह चाहित है कि तोहरे लोग बाझो ठीक बा, लेकिन हम बाझी जाब जब थाना पुलिस होई जाए। अच्छा, यही नाते कहा तो कुल की वैसे आगे ना बढ़े। हाँ। ठीक बा सोखा बाबू, अब का बताई, जब ई बतिया कहा तो भाई तो तोहरो बतिया माने के पड़ी। हाँ, तो मान लियो और हल्ला ना किहो। हाँ। नाई, नाई, कहा कि सोखे कही ना, भला ने कही ना। हाँ, ठीक। का करे, कहा कि हमार भला हो जाए भैया। नहीं, भला हो जाए। हाँ। और ठीक है, ये लड़का कोनो दिक्कत है नहीं। ओ भैया, अब का बताई, तो इतने तो नवा नहीं लागो, उतना तो कुल गिनाए दिए, तो 10-20 हजार थनहो दे दी, आगे ना बढ़ी। अरे, तू झगड़वा करबो ना, तो कहना आगे ना बढ़ो। अच्छा। हाँ, झगड़ा करबो तो लागी, और ना झगड़ा करबो ना लागी। हाँ, हाँ, बतिया ठीक है। अच्छा, तो सोखा बाबू, अब चलत हई। हाँ, चलो। हाँ। और आज मंगर होबे करे। हाँ। संझा सुबेरे आज तपा दिहो। और बिहान बुद्धा गई, बिहानो सुबेरे संझा तपा दिहो। लेकिन वहाँ थोड़ा मिलावे पड़ी कम बा। अच्छा, अच्छा। हाँ, वहाँ मिला लियो सरसों वरसों और चार टाइम तपाओ। ठीक, ठीक है ये? ठीक, ठीक, ठीक। हाँ। भैया? जाओ, वो घरे जाओ। अच्छा। जाओ, ठीक है। चलो, अच्छा। जाओ।